रही हैं बहुत सारी चीजें, उन्हीं पर कटाक्ष है। देखे कोशिश किया जी कि का परिवर्तन समाज और शहर मा होए रहे हैं। जी भैया। अगर वो आपके हियाँ होए रहे हैं तो आप ताली बजाए के हमका अनुमति दियो कि का बढ़ावा जा सकत है या ऐसे विषय पर लिखा जा सकत है कि ज्ञानी जन का कोऊ न पूछे, वह पूजित जे मारे कूचे। गुंडन के सम्मान होई गवा, असी जगत महान होई। क्या बात है, क्या बात है। ज्ञानी जन का को न पूछे, वह पूजित जे मारे कूचे, गुंडन के सम्मान होई गवा, असी जगत महान होई गवा। नाच करा के देख लो, यहाँ बैठे जगह न मिली। सही है। ज्ञानी जन का को न पूछे, वह पूजित जे मारे कूचे, गुंडन के सम्मान होई गवा, असी जगत महान होई गवा। क्या बात है, वाह। भाई भाई में टिन्न पुन्न है। भाई भाई में क्या शब्द है। समझो तो यो, भाई भाई में टिन्न पुन्न है, फेसबुक हर मिनट टुन्न है, रिश्ता नाता बस रुपया के, मानुष अर्थ प्रधान होई गवा। असी जगत महान होई गवा। मानुष अर्थ प्रधान होई गवा, असी जगत महान होई गवा। और देखो परिवर्तन, एक तगड़ा परिवर्तन है। कैसा? जी भैया। कि स्कूलन मा फर्श बनी है। स्कूलन मा, हमरे लोगन के जमाना में जमीन मा बैठा जात रहा, टाट पर बैठा जात रहा, लेकिन का परिवर्तन तब से लेके आज तक भवा है, अगर समझ में आई तो बतायो। स्कूलन मा फर्श बनी है, छत पक्की सरिया पतनी है, दर्जा 5 न गिनती जाने, बिल्कुल जीरो ज्ञान होई। क्या बात है, वाह, वाह, बिल्कुल वाह। जीरो ज्ञान होई गवा, असी जगत महान होई गवा। मामला हिये रुक जी, अगर ताली न बजी हो तो। जी भैया। तो समझे वाली बात है, माताएं बहनें पीछे बैठी हैं। बिल्कुल जीरो ज्ञान होई गवा, असी जगत महान होई गवा। और कैसे जगत महान भवा कि गांव शहर आपस मा मिल गा। परिवर्तन, गांव शहर आपस मा मिल गा, सबके गुण व्यवहार बदल गा, मनई मनई का काटत हैं, अब गलीज इंसान होई गवा। वाह। असी जगत महान होई गवा, असी जगत महान होई गवा। अब गौवंश न मिली दुआरे। एक नवा परिवर्तन है। जी भैया। अब गौवंश न मिली दुआरे, सड़क सड़क भटके बेचारे। हमरे लोगन के पूर्वजन के जमाना वो गऊ कन सबसे पहली प्राथमिकता देत रहे। दिल के बात कही तो ताली बजाए के बतायो कि अब गौवंश न मिली दुआरे, सड़क सड़क भटके बेचारे, ट्रैक्टर थ्रेसर और कंबाइन अब विलुप्त खलिहान होई गवा। क्या बात है, वाह, वाह, वाह। असी जगत महान होई गवा कि कुआं शहर ना गांव मिली अब, ना शहर मा ना गांव मा, हियो नहीं है, हुओ नहीं है। कुआं शहर ना गांव मिली अब, अमराइक ना छांव मिली अब, बगिया बन अस रोज कटत है, बगिया बन अस रोज कटत है, जंगल सब शमशान होई गवा। क्या बात है। जंगल सब शमशान होई गवा। वाह। असी जगत महान होई गवा, असी जगत महान होई गवा। बहुत शानदार, वाह। धन्यवाद। आओ, अब जौन है, एक दुई ठो हम छंद सुनाए के बाद हम ई मंच से विदा लेबे। अगर दोबारा दूसरे चरण मा अवसर मिलत है, तो वह का देख लिया जी। एक ठो गीत अभी जौन है, जल्दी मा लिखेन है। जी भैया। मनोज दादा हमसे फोन कइके कहिन, जौन है, वह का गाय के भी भेजिन कि यार, बड़ा नया प्रयोग है, अच्छा प्रयास कर रहे हो, ये मेरे के लिखे के कोशिश करो। स्वागत है भैया।